पप्पा, हमार दिमाग न चाटा, हमार मूड बहुत तेज गरम है, हमें पैसा दिया बक न दिया? का करबा? का करबा? पैसा दिया बक न दिया, बता दिया पप्पा, बता दिया आप, बता दिया पप्पा, पैसा दिया बक न दिया? का बताई, का बताई तुम्हें? बड़ी खेती किसानी से बड़ा परेशान है। पप्पा। हाँ। हमें पैसा चाहत रहा। तुहें रोज पैसा, पैसा, जौन पैसा देहन और पैसा, तुमका पैसा, कितना पैसा चाहिए? अबे बीच में पैसा लेके गया कि ना लेके गया? पप्पा, वो सब पैसा खर्च होइगा, हमें जाए का है सऊदिया, पासपोर्ट वीजा बनवाए। सऊदिया नहीं तो दुबई जाबा तू। दुनिया पैसा हरी हरी कह देता, दुबई जाबा तू। बड़ा सऊदिया जाए वाला। अरे, हुआँ निकल गया वैकेंसी, हमें जाए का, हुआँ गदहा चरावे का नौकरी मिली है। पढ़े लिखे यहाँ? पढ़े लिखे वाला काम ना न हुआँ। नहीं, कितना पढ़े तू? अरे, हम पढ़े ना न, तब हुआँ लाग गया नौकरी। देखा, हमारे दोस्त है, सब जाता है। पप्पा, हमें पैसा दिया, जाए का है। देखा, ऐसा बिना पढ़े लिखे मनई न वीजा बने, न पासपोर्ट बने, तू हमका चूतिया बनाए, हाँ? पप्पा, सब बतिया भय रही। हाँ। हुआँ गदहा चरावे की ड्यूटी मिलती है हमें, ऊँट, ऊँट। हे भगवान, तू ऐसे कह के हमका बर्बाद कर दे रहे हैं यहाँ। तू पप्पा पैसा देबा कि ना देबा? तू अपना हरकत बाज ना आउबा? तू हमका पैसा देबा कि बाज ना आउबा? पप्पा। तू का बाज ना आउबा? तू, अरे यार, अरे चाचा, कितना पैसा चाहिए? तू कितना पैसा दे दें तुम्हें? हमें 50,000 रुपया दिया, हमें जाए का है सऊदी, हमारे दोस्त सब जाता है, हम जाब बस। ले पैसा ले पहले, पैसा ले पहले, पहले दू ठू पहले लेके आओ, शीशी लेके आओ, बताई तो। अच्छा, ठीक है, लेके आओ। लेकिन दे दहा पैसा। हम दे दे, लेकिन तू झट से लेके आओ। ठीक है, लेके आओ। बप्पा की बहू की आँख मारूं। हाँ? देखी कौनो लड़की बजे। का मेरी जान? ए मेरी छमक छल्लो। का मेरी जान? धान के खेत में चलोगी कि लेहड़ा के कि टुबुल पे? इंजन पे चलोगी? पप्पा पे है। साला शराबी। हैं? हैं? अरे नशा भुला जाता। चलो हमसे भी आता है। हैं? हाय मेरी जान, हाय मेरी जान। चलो नंगा कर देता हूँ। भैया बता, लौटबे नहीं बा, कितनी देर लगा दी, कितनी दूर होइगा ठेकवा सारे का। क्या बता, जाई चल के देखी, पता करी तो कहाँ बाटे। अब नंबरी तो बेटा 10 नंबरी, बाप नंबरी। ए बबुआ, ए, ए बबुआ, ए बबुआ, ए, का भा रे, तू का भा? का बप्पा, हियाँ धान काटे आवा है? धान काटे ना, हम काटे, तू पठेरे कथी होता है, तू हियाँ का करता है? अरे बप्पा, एक मेला मिल गए, करी माई मौसी के तेज करी, हमें बल भाई मारी साल। कौन है मारे? अरे ये जानित ना है बप्पा हम। तू देखो ना, तू नसाए के भुच्च बाटे, तुम्हें का पता चले? अरे बप्पा, बल भाई मारे दहिया, यहाँ बहुत पिरात है हमार। और जौन पैसवा दे रहन लगता है, ओका का क्या? ओका सब बप्पा पी गए ना हम। तब तू हुरा जा, बल भाई हुरा जा। तू का लेकिन रोका छेका बनता है ना तू। चला घरे चला, चला घरे चला। चले काबिल है कि नहीं? अरे चला। हाँ, चला। हाँ। मुकाई दहा तू, आय? बताओ, तू का देन कथुआ ताए देन पैसा, और तू पैसा लेके पी, दारू तारू पी ले। बप्पा, हमार दिमाग न चाटा, हमार मूड बहुत तेज गरम है, हमें पैसा दिया बक न दिया? काव करबा तू? काव करबा? पैसा दिया बक न दिया, बता दिया बप्पा। बता दिया, बता दिया बप्पा, पैसा दिया बक न दिया? का बताई, का बताई तुम्हें? हैं? भाग, भाग, हमारे घर, भाग जा। तू का, यक्को दखल, यक्को पैसा तुम्हें ना दे, ना हिस्सा में, ना हंसिया में। भाग यहाँ से, अरे भाग, भाग यहाँ से। जाते हैं, लेकिन लौट के आऊँ ना दोबारा। लौट के आवा चाहिए ना, लौट के आवा। भाग यहाँ से। ठीक है, भाग यहाँ से, घर से। आवा है बहुत बड़ा, वो बने। यार, यहाँ पे कहाँ शिकार मिलेगा? चलो फिर आगे देखते हैं कहीं। यहाँ से फतेह शिकार मिले, चलो आगे चलो। अरे खजाना तो यहीं लुका था। उधर चलते हैं सरदार, आ जाओ। अरे, जितना हुआ सब लूटा तो? सब छोलो। बहुत बड़ा जो है, चाहे गुटखा तक ले छोड़ ले है। ठीक है? सरदार, इसके कुछ है ही नहीं है। कुछ है ही नहीं? हाँ। तो एक काम करे कि लोरिया उतार के निकाल ले तो। अरे रहने दो सरदार, वो नंगा हो जाएगा। नंगा हो जाएगा? तो मैं कहा गुटखा तक ले तो कुछ तो मिले के चाहिए। कुछ नहीं साहब, सरदार, तमकुइयो नहीं न को। तमकुइयो ना, एक आध कीड़ा मिल जात, खाए लीन जात, तब वो जो ना एकदम निहंगम होइगा है। मतलब जितना जल्दी हो सके सब निकाल ले तो। साला कुछ रखे है जरूर। रखे है जरूर। सरदार, कुछ मिला ना, काहे का नहीं है सरदार। दो चार लात। हाँ, दो चार लात मार के और ना का किडनी उडनी बेचे, काहे का लचरी किडनैप के होए रख दी। नहीं, नहीं, एक दो चार लात मार के भगा दे, दूसरा कौन देखा जाए, नहीं तो पैसा आना चाहिए। मार, मार, भागो से, भाग, भाग। Oh, no, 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 no. ए सरदार, सुना, पहले हम बताई तहन जुगाड़। हाँ, बताओ। हाँ, फिर आइए। बताओ। तुम्हें मलवे तो चाही। हाँ, मलवा चाही, लेकिन पर कौन माल चाही? कहाँ है लौंडिया, बताओ। कहाँ है लौंडिया? लौंडिया ना यार, पैसवे चाही। हाँ, अच्छा, पैसा, हाँ, पैसा चाही। पैसा चाहे तो एक जुगाड़ है। हाँ, बताओ। हमारे बप्पा के लगे फोन मिलाओ। हाँ। उनसे 10,000 रुपया के मांग करा। हाँ। अब 10 में 5 तू लेहा, 5,000 हमका देहा। हाँ, मंजूर है। हमार बप्पा दिल से हमें बहुत माना थे। माना थे? हाँ, तो मिलाओ फोन। मिलाओ फोन। फोन मिलाओ। फोन मिलाओ फिर। मोबाइल। ले, ले, फोन हमारे फोन दिया इनका। फोन दे इनका। लिया, तू ही बतला बप्पा से हमरे। बप्पा बतिया। के के फोन आता है? हेलो। हेलो, के मारा गोली। आ दीपक बगीचा में 10,000 लेके पहुँच जा, नहीं तोरे बेटा पेल के उल्ट देबे, ठीक है? की बोलता है? अरे हम सरदार बोलते हैं हियाँ के। चलो ठीक है, लेके आओ 10। हाँ, आओ जल्दी, जल्दी आओ। कहानी की पकड़ लेके चला जाओ। अक नंबरी तो बेटा 10 नंबरी, बाप नंबरी। अरे पैसा लेके आओ, छोड़ दे मेरे बेटवा का। पहले पैसा इधर लेके आओ सरदार जी। अरे पैसा दिया था, पठाओ एक आदमी पठाओ। जाओ, पैसा लेके आओ। कितना चाहिए? 10,000। छोड़ दिया लेकिन बेटवा को। इधर छोड़ो पहले वाली। छोड़ दो। हाँ, इधर छोड़ो। पप्पा! पप्पा साथ आए ना, लेकिन अपने घर में इधर आए। अक नंबरी तो बेटा 10 नंबरी।